अरे एकही कोखिया से जनमेले बबुआ बबुनिया नु हो, एकही कोखिया से जनमेले बबुआ बबुनिया नु हो, कि काहे बबुए के पूजे सारी दुनिया, पहिना के सोना चनिया नु हो, कि काहे बबुए के पूजे सारी दुनिया, पहिना के सोना चनिया नु हो। एकही कोखिया से जनमेले बबुआ बबुनिया नु हो, कि काहे बबुए के पूजे सारी दुनिया, पहिना के सोना चनिया नु हो, कि काहे बबुए के पूजे सारी दुनिया, पहिना के सोना चनिया नु हो। अपने घरा में चोट्टिन लोग के कमी नाही बा। अरे देश के माई भतार काटो ता का करिहें, कहाँ काव रखा बा, कहाँ काव नाय रखा बा, मौका पौते उठाए के लइके चली जइहें। हाँ? बताओ, केतनी शौक से हमार माई हमरे बेटउआ के लिए सोने के जितिया बनवाए के दिहे रही है, काहे कि हमार माई हमरे लिए मनौती माने रही है कि ओकरे बिटिया के जब कउनो बेटवा होई, जब उ 5 साल के होई, तो ओकरे लिए सोने के जितिया बनवाए के देई। लेकिन पता नाई कउन राड़ी भतार काटी ताक तुक देख के हमार सोने के जितिया चोराए लिहिस। अरे जे हमार सोने के जितिया चोराए होई, उ हजम नाय कर पाई। हे जितिया बाबा, जे हमार सोने के जितिया चोराए होई, ओका चील और सियारन से कह के नोचवाए डारो। सबेरे सबेरे केका सरापत हइन हई मोटका माई? अरे इहाँ चोट्टिन लोग के कउनो कमी नाही बा। कहियो तो अपने आँखी से देखे ओखे हइन नाही। जब केहू लइके अइबो करत है तो सोचा करिहें, कब मौका पाई, कब चोराए लेई। ई तो मोटका माई हमरही ओरियन ताक ताक के कहत हइन। अरे का करत है पतोहिया, दुआरी खड़ी होई के जेका चहबे ओका ते सरापे लगबे। अरे तू बड़ी हउ, एतनो तुहे ना छूट दे दिए ही कि जेका जौन मन में आवे तौन कहत चलो। तो का करी अम्मा, तनी तू ही बताओ, जेकर चिजिया हेरात है उहे जानत है। बताओ, हमार माई तोहरे पोतवा के लिए केतनी शौक से सोने के जितिया बनवाए के दिहे रही है। कहे रही जब 5 साल के हमार बेटउआ होई जाई तो ओकरे लिए सोने के जितिया बनवाए के देई। भतार काटो, सोने के जितिया कहियो आँखी से देखे हइन? नकली सकली जितिया पहिर के तो जितिया मनाई जात है। और जब केहू के सोने के जितिया देखिहें तो जैसे आँखी में गड़ जात है, ताक तुक देख के चोराए लेइहें। अरे जाए दे बड़की, ऐसे केहू के नाय कहे के चाही। चल तोका हम दूसर बनवाए देत हई। ऐसे आए आए के सब केहू चोराए चोराए के लइके चली जाए, आ तू दूसर बनवावा करो। उ हमार माई बनवाए रही अपने नतिया के लिए, ओकर कुछ मनौती रहा है। पता नहीं कउन भतार काटी आए के चोराए के लइके चली गए। अरे एतनही सोने के जितिया पहिरे के शौक चर्रान रहा, तो काहे न अपने भतारे से कह के बनवौतिउ? का करे के हमार चोरावे गइन भतार काटो कहीं के, उनके मुँह में कीरी पड़े। अरे बड़की का करत है, चार मनई देखत हइन, अपने घरा का छिच्छी लेदर काहे करावत है? अम्मा, छिच्छी लेदर होत बा त हो देव, ताकि बहरवो के मनई जाने कि इनके घर ही में चोट्टिन बैठी बा। अरे दुआरिया पर तमाशा ना लगाए के, चल के एक दाई घरा में और हेर ले, का पता तहीं कहीं रख के भुलाए गए होबे। अम्मा, ओतनहु हम भुलक्कड़ नाही हई, घर के एक एक कोना हम देख लिए, कहीं बटबे नाई किहा। के चोराए बा हम तो जनते हई, खाली ओकर नमो हम नाई लेत हई। भतार काटो, हजम नाई कर पैबू, जितिया केहू के चोरावा जात है। अरे चोरी के चीज से पूजा पाठ नाही होत है। हमार का बा, हम तो दूसर बनवाए लेब। लागत बा तोहरे कपारे पे दुखे दुख लिखा बा, तू ही भोगबू। तै चल तो यहाँ से, दुआरिया पे तमाशा ना लगाओ। अम्मा छोड़ देव हमार हथवा, छोड़ देव, छोड़ देव, छोड़ देव। एन्हे तो आज हम छोड़िब नाही। तू चलो तो यहाँ से, रान पड़ोसी सब देख देख के हंसत हइन। जे हंसत बा हंसे देव, ताकि वहू लोग जाने कि अपने घर में चोट्टिन लोग के कमी नाही बा। चिल्लाए चिल्लाए के हम तो सबके जनाइब, ताकि गांव मोहल्ला टोला सभी चोट्टिनिया से सावधान हो जाए, सबके यहाँ एकर आना जाना बंद हो जाए। ई मोटका माई हमही के कहत हइन, और केहू के नाही। आँखी से तो कहियो सोने के जितिया देखे ना हइन, तो चोरइहे नाही। तूसे जितने कहत हई कि यहाँ तमाशा ना लगाओ, उतने तू दौड़ दौड़ के जाए के सबके सुनावत हऊ। अरे, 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 काहे खींचत हऊ अम्मा? तू चलो तो यहाँ से, और तमाशा ना लगावे के बा। कहत हई दूसर बनवाए देब। पहिले चल के घरा में एक दाई और देख लेव, नाय मिली तो दूसर बनवाए देब, लेकिन झूठ मूठ के दुआरी पे तमाशा ना लगाओ। जेतना चुप लगाए रहो ना, ओतना सब मुड़े बैठ के नाचत जाथिन। कब से हम चुप लगाए हई कि जाए देव, बड़ी हईन, का उनके मुँहे लागे जाई। ई तो देखत हई मोटका माई हमरे चुप के फायदा उठावत हईन। पता नाही मोटका माई तब से केका ताक ताक के गरियावत हईन। जब गरियावत हिन यही ओरियन ताक ताक के गरियावत हिन। अइसन बड़ी बड़ी अँखिया कइके ताक के यही ओरियन गरियावत हिन, जैसे लागत बा इनके सोने के जितिया हमही तो चोराए हई। अरे मन में भक्ति होए के चाही, तोहरे नाई हम देखावा नाई करते कि जब तक सोने के जितिया ना आई तब तक बेटवा के लिए बरत उपवास करबे नाई करिहें। अरे हमरे लिए नकलिए सकली जितिया ठीक बा, सोना चानी नाई चाही। जैसन हमरे औकात बा हम वही में खुश हई। कउन गरज पड़ी बा हमें केहू कउनो चिजिया चोरावे के? अपना कहीं धय ओय के भुलाए गए होइहें और नाम लगावत हईन हमार। ई हमरे मेहररुआ के बोली अइसन है ना कि जेका देखो सब यही ओरियन ताकत हईन। का करी, हमार बोलिए अइसन कोयल की नाई मीठ है कि सब यही ओरियन ताकत हईन। अरे तोहार बखान नाही करत हई, कहत हई तनी धीरे बोलो। का सवेरे सवेरे झूठ मूठ के हल्ला मचाए हउ? तू तो दहिजरू के नाती ढेर बोलेउ ना, तोहरे जगहिया कउनो दूसर मनसेधू रहते ना, उनके मेहरारू केहू कुछ कहते तो जाए के लड़ बैठतिन कि कैसे तू हमरे मेहरारू के बोलिउ। आ इहाँ कब से तोहार भौजाई हम्मे सुनाए सुनाए गरियावत हईन, सरापत हईन, आ तू खड़ा खड़ा सुनत हयो। तो का करी, जाए के अपने भौजाई से लड़ी? अरे सोने के जितिया हेरान बा, उनके तो गुस्सा लगबे करी, काहे कि उनके माई बनवाए के दिए है ना। तोहार तो पितरियो की हेराए जात है तो पगलाए जात हिउ, कहाँ बाय, कहाँ बाय। अब उनके तो सोना रहा, सोने के जितिया हेरान बाय तो चिल्लइहे नाही? नाही मिलत बाय तो का हम ले लिए हई? अइसन हमरी ओरियन ताक ताक के गरियावत हईन जैसे लागत बा हमही तो लिए हई। अरे नाय मिलत बाय तो जाए के देखो कहाँ धइ दिए हई, चिल्लाए से मिल जाई का? पता नहीं हेराए गए बा कि कहीं धइ के भुलाए गए हैं कि सबके सुनावे के मारे चिल्लाए चिल्लाए जनावत हैं कि उनके माई सोने की जितिया दिए बा। अरे उ चिल्लात हैं तो उन्हें चिल्लाए देव, कम से कम तू आपन मुँहा तो बंद रखो। देखत हई दहिजरू के नाती तुहैं भगवती धरे, मेहरारू कोर से ना बोल के भौजाई कोर से बोलत हयो। तोहार कउनो चक्कर ओक्कर चलत बा का भौजइया के साथे? पगलाए गए हउ का? उ माई समान हमार भौजाई हईन, तू उनके ऊपर इल्जाम लगावत हउ, तब ना तू उनके होई के आए के बोलत हयो। जेतना उ नाय बोलत हईन, ओतना तू बोलत हयो। तोहरे मेहरारू के तोहार भौजाई गरियावत हईन, सरापत हईन, आ तू खड़ा होई के सुनत हयो। अरे हमार बड़ी भौजाई हईन, अगर तुहे गरियाई दिहिन तो का गरिया तोहरे देहिया में चिपक गए? उ मोटका माई जउन हमरे ओरियन ताक ताक के गरियावत रहिन है, उ तकिहें काहे हमरी ओर? हमरी ओर काहे तकिहें? चिल्लाए के बा जा घर के भीतरा चिल्लाए। तोहरी ओरियन ताक दिहिन तो का तू दुबराए गयू? दुबराए नाय गए, चुचुक के छोहारा होइ गए उनके ताके से। दहिजरू के नाती तू ही ना ठीक है, कुल कमी तोहरे ही अंदर बा। यही से जेकरे मन में जउन आवत बा, आए के सुनाए के चली जात हईन, और तू खड़ा होए के यही तमाशा देखा करो। मन तो कहत है परदेसवा जावा करी, तुहे अपने सथवा लेके जावा करी, ना यहाँ तू रहिबू, ना केहू से लड़ाई झगड़ा होई। तू तो ऐसन कहत है जैसन लागत बा कुल कमी हमरे ही अंदर बा, हम चोराए ही उनका। जब तू जानत हयू तू ना लिए हयू, तब काहे इतनी चिनचिनात हयू? उ चाहे गरियावे चाहे सरापे, तुसे का मतलब है? उ मोटका माई जउन बड़ी बड़ी अखिया कइके हमरे ओरियन ताकत हिन, बार बार यही ओरियन ताक के गरियइहें तो हमरे गुस्सा लागी नाही? मन तो कहत है जाए के कस के हुमुच देई, लेकिन का करी, तनी जबर हईन हमसे, कहीं हमही के ना हुमुच दें। तब का तू झूठ मूठ के इतना गुस्सा देखावत हयू, जब हमरे भौजाई से तू सकबे नाय करबू? अरे हम तो तोहरे भरोसे इतना गुस्सा देखावत हई कि तू जाके हमरी ओर से लड़बो। पगलाए गए हउ का? तू देवरानी जेठानी के झगड़ा में हम का करे के पड़े जाई? अरे लड़ाई अपने दम पे लड़े के चाही, दूसरे के कंधा पे बंदूक धइ के नाय लड़े के चाही। तोहरे लोग के मेहरारू मेहरारू के झगड़ा में हम का करे बीच में पड़े जाई? ई कहो तोहरे हिम्मतिये नाय बा अपने भौजाई के कहे के। तोहरे मेहरारू के चाहे जऊँ सुनाई दें, तोहरे उलकारे में हम पड़े वाला नाही हई। हिम्मतिये नाय बा इनके, कहीं एनहू के धइ के हुमुच न दें। जउन करे के पड़ी, हमही करे के पड़ी। उ मोटका माई हमरी ओर ताकिन कैसे? का बताई बहिनी, एतनी हम्मे गुस्सा लागत बा, एतनी हम्मे गुस्सा लागत बा कि का बताई। एक सवेरे में से एतना गटई फाड़ फाड़ के हम चिल्लात हई कि हमार सोने के जितिया हेराए गए, हमार सोने के जितिया हेराए गए। मोहल्ला टोला के मनइवे खाली अपने दुअरिया पर से ताकत हईन और मुँह दबाए दबाए के हँस के भितराए जात हईन। यही से ना हमरे गुस्सा लागत बा। अरे पड़ोसी के माने का होत है? आए के हमसे पूछे, "जिज्जी काहे इतना चिल्लात है? का तोहार हेरान बा?" तब तो यहाँ तो कुलिन अपने अपने दुअरिया पर से ताक ताक के हँस के तौको भितराए जात हईन। केहू झूठहू पूछे ना आवत बा। कबे से हम देखत है जिज्जी, तू बिना मतलब के हमें गरियावत हयू, सरापत हयू, तोहार नाव लेके गरियावत हई। तुहे काहे इतनी चिनचिनी लागत बा? तू बार बार हमरे वरियन ताक के गरियावत हयू, त हमरे चिनचिनी लागी नाही? इतना ही चिनचिनी लागत बा, त अखिया बंद कइ लो, कनवा में ठेपी लगाइ लो। तू आपन मुँहा सी लो, काहे हम आपन अखिया बंद करे जाई या कनवा में ठेपी लगाई? तब का हम्मे कहा चली हयू, सोने के जितिया हेरान बा। कहियो आँखी से देखे हयू सोने के जितिया? अरे हमार माई बनवाए के दिहे रही, जेकर हेरान बा ऊ न जानत बा। तो का हम तोहार ले लिए हई, जौन हमरी ओरियन ताक ताक के गरियावत हियो? तोसे केतनी दाई कहे बड़की कि दुअरिया पे तमाशा ना लगावा कर, तै हमार बतिया मनबे नाही। इतना ही अगर लाज लागत बा बूढ़ा, तो कह दो लाइके दे दे जे हमार लिहे बा। तू अपने अखिया से लेत देखी है। के लिहे बा हमहू जानित है, तुहू जानत हियो। तोहार इशारा केकरे वरियन बा जिज्जी? तू कहे के का चाहत है? जेका हम कहे चाहित है ना, लागत बा हमरे कहे के अगवे उ बतिया समझ गए बा। अम्मा समझाए दे तनी जिज्जी के, ये घूम फिर के हमही के लगावे चाहत हईन। तै तनी एक बतिया ई बताओ पतोहिया, का तै सोने के जितिया लिहे है? अगर लिहे हो तो दे दे। अपने बेटउआ से कह के अगले दाई तोहरो लिए सोने के जितिया बनवाए देब। बड़की के जौन हेरान बा ओकर माई बनवाए के दिहे रही, हम नाय दिहे रहे। अगर ले लिए है तो ओका दे दे, पूजा पाठ के सामान चोरावे के नाय चाही। तुहू अम्मा हमरे ही ऊपर शक करत हयू। अरे मन में भक्ति होए के चाही। शक नाय करत हई पतोहिया, ऐसे पूछत हई कि अगर लिए हो तो दे दे ओका। कहियो तुमसे आपन मुँहा खोल के हम कहे है कि अम्मा हमरे बेटउआ के लिए सोने की जितिया बनवाए देव? 11,000 के सोने की जितिया बनवाए के हमार माई दिहे रही। तुमसे हम दाम पूछत है कितने के रहा? नाही बतावत है, 11,000 के जितिया रहा और हम जानत है के लिहे बाय। एक सवेरे से देखत है तू दूनो देवरानी जेठानी मार कचर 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 लगाए है। हम नाही लगाए है, जिज्जी लगाए हैं। अरे बतिया का होए गए? कौने बतिया के लेके कचर कचर लाग बा? अरे कौनो बतिया नाही है, तू जाती हो ना, तू का करे आए हो दूसरे घर में तमाशा देखे? नाही अम्मा, सबके जाने के चाही कि कौने बतिया के लेके होत बा हमरे घर में करकचा। बतिया ऐसन है ना कि हमरे जेठानी के जितिया कहीं हेराए गवा, पता नहीं कहीं हेराए गवा कि रख के अपने भुलाए गए हैं, लेकिन नमवा लगावत हन हमरे ऊपरा। कहत हन हम चोराए लिए हई। जिज्जी, सोने के रहा जौन तोहार हेरान बा? जिज्जी, काहे मारत है हम्मे? मारिब नाही तो का तोहार पूजा करीब? एक सवेरे से चिल्लाए चिल्लाए कहत है कि हमार सोने के जितिया हेराए गवा, सोने के जितिया हेराए गवा। एको नहीं आए पूछियो। ये बतिया अगवा आए पूछ लिए होती तो ना होता है कि जिज्जी तोहार का हेरान बा। ये देखो, 11,000 का है, हमार माई बनवाए के दिए बा। यह बतिया अगर अगवा आए पूछ लिए होती तो केहू के ऊपर इल्जाम लगावे के जरूरत है हमें का रहा? देखी अम्मा, ई ढिढोरा पीटे के मारे झूठ मूठ के हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाए रहिन, ताकि मोहल्लवे के मेहररुए आके सबके पूछे, "सोने की जितिया है का बहिनी?" केहू तो आके पूछी नहीं, ऐसे झूठ मूठ के हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगाइन कि अब से आके पूछत जाओ। अरे सोने के जितिया है, कहियो आँखी से देखे है यू? 11,000 का है, हमार माई बनवाए के दिहे बा।